लागे? काहे? बोले, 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 बोले। काहे? हरजाई। बाप रे! भाग से रहे। इतना टाइम होइ गवा, चली रे झाड़ू वाड़ू लगाई ले, तो कुछ कामो नाहीं हो रहा, खोलर गए तो आँख लग गई इतना जल्दी। इतना टाइम होइ गवा, अब जाए तो झाड़ू लगाई ले तो। जल्दी जल्दी सब साफ सफाई कर ले। इतना झाड़ू लग गवा, अब का करी यार? घर के साफो सफाई होइ गवा बाटे, पैसे नाई बाटे, सोचत ही चली कहाँ से ले आई पैसे, नहु नाई का तो काम धंधा करत हैं, कैसे दिवाली मनाई हम सब? लागत बा हिंदा दिवाली त्योहार हम ना मनाई पाउब का। आइडिया, अब जात ही हम प्रधान के लगे। वोट मांगे में बहुत जल्दी आ जात हैं। जात ही देखी कुछ मदद करत हैं। जाए रे प्रधान से मांगे आई, देखी कुछ मदद वदद करत हैं कि नाय। जाए देखी प्रधान से कही सुन, देखी का कहत हैं प्रधान। प्रधान, हे प्रधान! कौन है रे? केहू बा कि ना, अबे तक केहू निकलते ही ना बाटे। प्रधान नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे, साला के आई बात है, इतना गजब। ए हे, रहा नहीं जाता। का करी प्रधान, हम के चली तोहरन लगे हम रच के। हाँ, बैठे। बैठे, बैठे, तू बैठे। अरे, तू बैठ, तू पहले। नहीं प्रधान। अरे, बैठे, बैठे। बैठे ही, आराम से बैठे। हम तोहार बराबरी का करी, कहाँ तू प्रधान, अरे, बैठ, तू देखा जाए बराबरी, बराबरी। अच्छा, ठीक है, बैठ जाता। अब बोला का, हम गाँव में जात रहे, तोहका दिखत बैठ गए जाने। अच्छा। का करी प्रधान, बहुत आस लगाए के हम तोहरे लगे आई है। तो चाही तैसे दुल्हन नई नई आवत रहे हमरे लगे। हाँ, बोला का भा, अगवा बोला कुछ। कल दिवाली है प्रधान, तो हम सोचे चली रच के तोहरे लगे मदद मांग ले। बोला का चाहे? ज्यादा कुछ नहीं, बस 5000 रुपये चाहे बस। अरे 5000 का तो 10,000 दे दे। बीसन पच्चीसन भौजी के तो दे दे पैसे दिवाली में। लागत प्रधनवा छिनरा है का? तब ठीक प्रधान, हमका इंदा मदद कर दे। हमारा आदमी जौन बाटे वो पियत खात बाटे, दारू गांजा, कमात धमात नाय बाटे, 2 महीने से बैठे ही बाटे। ऐसे नहीं मेहरारू थेरी थी। का भवा बतावा, अगवा बताओ, का का चाहे तोहका? कुछ नहीं प्रधान, 5000 रुपये दे दिए, अब जतहार जौन मर्जी कहे दे दिए। चेहरवा दिखावा। बताओ, लेकिन केहू बताया जिन प्रधान, हम चोरी से आई अपने घरे, केहू जानत ना आए। ई हो चोरी से आई कि जरूर चेक करवा। चला ठीक है, दिखावा, हम केहू न बताए हो, हम काहे के का बताई? हम राम खिलावन के पतोह हई। अरे राम खिलावन पतोहिया, सुने ही बहुत बढ़िया लागे। राजा जी, मजा आए। चेहरवा ना देखबू का? तब प्रधान पैसवा दा पहले, तब दिखाई ना। हमार चेहरो देखबो, पैसो ना देता हबे। मुँह दिखाइए ना दे, कबो ना देखे तो दे दिया, आ जाए। लागत बा प्रधान के अंदर लूट लेबे हम। 10,000, 5,000 का तू 10,000। अब सही में? नहीं, नहीं, प्रधान, 5000 चाहे, इतना ना चाहे। अरे, अरे, आराम से, अच्छा पहले। चल, हमारे इतनी संझा पार्टी है, आऊ ने। ठीक हो प्रधान, इतना मजे के पैसा दे दिया प्रधान को, कब हम आँखी ना देखे प्रधान इतना पैसा सही। अच्छा, आज हमारे की पार्टी है, अच्छा अच्छा खाना, अच्छा अच्छा भोजन सब बने, तू आऊ बस। ठीक, अपने घर वाले लिया के बने। ना, अकेले ही। बैठा है तू भाई अपन चौरब करे क्या? दान बढ़ के बैठा है तू। कितना पैसा दिए तू अब? बोल बे। 20-25 लोग के देबे। इतना 20-25,000 रुपये? घरे बुला लाई, बाराती पूजा लाई। चल बैठा, भाग ये समझ से। हट, अब तू करा। का प्रधानी, का होत हमरे साथे, देख ले। अब तू करा, तू चला प्रधानी कर, तोका हम बताओ। तू चला प्रधानी करा ना, जो पैसा दे दे, कुल मिला के लुभावत आ, तबही देखत है ना प्रधानी खूब आजकल। चल, बोल तई, ये बोल, कल और के दिन देखे के देहे पैसे तई? के कहीं 10,000 रुपया देत रहे तई? नहीं, अब ना देब, अब ना देब। प्रधानी ही लड़ते हैं ना, नहीं समझ पावत रहे तोर प्रधानी मतलब का हुआ है। चल, अब माफ कर, अब हम सबके देब, तब ओटिये देही हम आई। हाँ, ओटिये दबाते, ओटिये दबा दे तो का अच्छे से ना प्रधानी में खड़ा हो जाता है। चल, चल, जल्दी गाड़ी ताई, चल, गाड़ी चल, उठ, चल। देखा प्रधान, पार्टी तूफान है यहाँ। अगर मेहरारू बिटिहनी आई ही हमें, अगर देख के छिनराए तो तोहर मुंह फोड़ दे। और सुबेरे समझाए रहे ना, और वैसे रहा। अरे, तहूँ पागल है, ये का सुबेरे को हम आए ही मदद मांगे, प्रधान ने मदद उदद ना दे। तो का हथवा पे मदद से दे, का तो का? कहाँ हथवा पकड़े, उसे देते रहे थे। अगर देख के छिनराए ना, तोहर ना मुंह फोड़ दे, कहा तो हम प्रधान तोहरे गाड़ी ना दे। अगर कौनो बिटिहनी के देख के एतरात है। चल ठीक है। हमेशा दिमाग खराब करत है। तो दिमाग खराब करता ही है। चलो ठीक, जाता ही देखा ही। जा, जा। के आवत है। अब जौन कहे अपना समझ लिया बस। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। बहुत हरामी है। हाँ? के चक्कर में हम फंस गए। पक, पक, पक करत रहे। प्रधान नमस्ते। नमस्ते। कौन है रे? के हो तू? भुलाई गया प्रधान, अबे सवेरे कहा है, चली गया, हमारे यहाँ पार्टी है। तू आयु बा? ये ले। क्यों रे? हमको सोची तुम घुमान रहे, वो बहुत तो बोले वाले रहेंगे, हम कहीं नहीं आए। का कही प्रधान, वो प्रधान है, कुछ भी कह सकत है ना। प्रधान है, बहुत हरामी है। का बात करत हो? और का? बहुत सही में प्रधान? बहुत झगड़ा करा। देखा ना सुबह कितना बोलत रही हूँ। अच्छा। रुका, धक्का गिफ्ट उफ्ट लिए रखे, हम लेके आवत है ने। इही में थमावा के हमके जाए ले आए। देखा का का रखे तो फिर ले आए की। आवत प्रधान के ना, हम ही दिवाली में इनका लूट बराबर है इनका। ये देखा तो का का लिया है, देखो। हाँ। साड़ी उड़ी सब लिया है। इतना सामान? ले रखा, पड़ाका लिया है, पड़ाका दगावा। प्रधान, मिठाई कहाँ रखा है? मिठाई यहीं के अंदर पैक करता। लेकिन प्रधान, हमारे पड़ाका दगावे ना आए होते, ई का कर पड़ाका दे लागा? रुक तो, हम सिखावा दे दो ना। अच्छा, राजा कैसे दगाई जाता है? ये ला जलाई क्या? ना, ये ला ना है। ना, तो कहीं जला सिखाई दे। हाँ, ठीक बा। ला पकड़ा, हम सिखावा दे तो का, बारह। नहीं, नहीं, प्रधान, तू करा। अरे पकड़ा पहले। थोड़ा लंबा करा, सरिये तो जर जी है। सरिये हम वैसे गरीब मनई है, जार देवे तो का करबे? अरे तो फिर तो पाँच छह साड़ी में पैक करा। सही प्रधान? और क्या? इनकी नहीं प्रधान, तो हम आँखी ना देखे हैं। यार, ऐसे ये तो हमें डर लगता है। पकड़ा, पकड़ा। ये हमें डर लगता है। ये हमें डर अरे लगता है। पकड़, तू भी देखा है। देखा है? हैप्पी दिवाली। मैंने? हाँ। हैप्पी दिवाली प्रधान। हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली। अब सीख गए ने? हाँ, सीख गए। अभी कहते बाबू? नहीं, नहीं प्रधान, हमें डर लागत है। नहीं, अरे प्रधान। देखा तू। रहे हमार लड़का दगा ले, हम ना दगाओ बेटा। अच्छा लगा है? अच्छा लग गवा। मुँह ना दिखाओ तू, अभी कालो ना दिखाओ ना, आज ही दिखाओ तो। देख ले। एहे, रहा नहीं जाता। जो देखे न प्रधान ना तो भाई हमारे घर चल बतावे लगी, चोरी साड़ी में मुँह ढाक लेने, इही ना तो मुँह ढाक के इतना मनाई गई तोहरे हियाँ। अब केहू भी देख लेने। और का प्रधान? जाई प्रधान, अब दिवाली है, चली जाए, का करी? हमार मेहररुआ है ना, बहुत हरामी है। जान रहे, इतना हरामी ना पूछा मत। अभी हम देखियो नहीं, हम कहाँ जाए दे अब। नहीं, वो भी गई रिश्तेदारी के, रिश्तेदार पार्टी आ जाते ना, हाँ। बैठी है। जाए दे, लेकिन बहुत हरामी हम जा रहे हैं ना। काहे तो बुलाया तो फिर आई चिल्लाए लागे। अरे, बोले, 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 करे, हट जा। बाप रे! भाग से, भाग से, भाग, भाग, भाग कैसे? ये पढ़ा रहा तो हम पढ़ाए, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। चला, गोरू बछरू खा ले हैं, डाल दे हैं, चली गई देखी घर। अरे मोरे बपाइन, देखा तो कैसे हमरे बेटौना की मारता भाई, इनका हम बताई थे। हाँ, ना बिगाड़ू, ओको समझा रहे ना, छिनरा, समझा रहे। अब ना करब, अब ना करब। एक बड़ा को दबा दे वैसे। जब, अरे, क्या सो पाए, तो मेरे बेटौना का? ई छिनराई करे का तो? का छिनराई करता है? बेटी ने बोलाए, बोलाए दिए, तो सामान बांटता है, देता है, पार्टी प्रधान है, माँ बेटवा बतावत बाटे ना, हाँ? तो गाँव देश कहाँ जाना है, कैसे वोट दे फिर से नहीं? तो और बेटा प्रधान को छिनराई करे, क्यों रे? और बोला, बोला, अरे मलाई मिला है, कैसे वोट दे फिर का है, माँ बेटवा? हाँ, देखो तो ये तोरे बेटा को तोहार। अरे चल जाओ, समझू ना। अरे बेटा, माँ बेटवा प्रधान है, गाँव सब सलामी करते ना, आए लाजू ता देते ना। एक अच्छी तरह सुबह समझा रहे हैं। का करे, तू खुदे चढ़ाए है, समझा? अबे बुला रहा, बैठे की बैठा रहा, का कहा था? का थला ला, पड़ाका लाई ले, का लाई ले, का लाई ले। अब दिवाली है, बतावा, अब देही ना, हाँ? अरे दे चल, का पर कपड़ा बैठा देही का? कपड़ा बैठा देही। नहीं तो भाई, ऐसे बड़ा ना बैठा देही के वोट ना दे। मनाई पहले मिलावा, तबे पावत है। ई छिलरावत में तू रहा और हाँ, जा, जा, जा। तोहरे किए का करे? प्लीज आप लोग सपोर्ट करिए। दिल पे मत लेना गाइस, ये है हम लोग का नाटक, छोटा सा प्रस्तुत किए हैं। और कैसा लगेगा आप लोग को कमेंट करना और लाइक करना मत भूलना, शेयर करना, सब्सक्राइब जरूर कर लेना चैनल को। और आप सभी को हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली आप सभी को। और लाइक दोस्तों करना, शेयर करना, वो छिनराई मत करना आप लोग। नहीं तो जो प्रधान साथ हुई है, आप लोग के भी साथ हो सकता है। सकता है दोस्तों। Okay, bye.